अरे हम अपने ससुरारी आइत है ना, तो यह जान ले एकदम स्वर्ग में रहित, स्वर्ग में। वो कैसे? अरे पगलो, हमार सरहज अगर रसगुल्ला ही तो सढ़ुआइन छेना ही। अरे तो बचई ज्यादा खाए के बाद ना पेटवा उझारा था। जरत कराही तेल डाला रजऊ, जरत कराही तेल डाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ। पिसिता मसाला हाथ भभाला रजऊ, पिसिता मसाला हाथ भभाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ। हे भौजी, का तू का झूठे मछरी के चक्कर पड़ी है? चुप रहा तू, वीडियो बनावा रहा, तू आ गया वही में, चला कौनो बात नहीं। का एक बात कही? बताओ। बताई ना भौजी? हाँ, बताओ नंदू। नहीं आऊ ना? अरे तुम्हार दुलारे नंद हो, काहे नहीं आऊ हो? तू तो ऐसे बोलत हो। बता। हाँ, नहीं आऊ जी ना। ठीक बा ना, नहीं आऊ। ठीक है, बताई फिर? हाँ, बतावा। बताई ना भौजी, हमारे ने हाँ, बतावा। बैगन खाए के मन कहा था। बैगन? हाँ। अच्छा बताओ, लमको खाऊ, गोलको? लमका खाओ। लमका? हाँ। सच्ची में? हाँ। हमरो खाए मन का, लेकिन का बताई, तोरे भैया कहित ना, बिगड़ जात हैं, जर बुतात हैं। देखा, अब तू कहे रहो नहीं आउब ना, हम तो चाहे जैसे करा, हमका हमार खाए के मन कहा था, ले जा, ले आवा बस। ठीक है, जब तू इतना जिद्दियाना, यहू चलते तोरे भैया से कहित है, देखा लावत हन कि ना लावतन। हाँ भौजी, जा, जा, जा भैया, जल्दी से मंगावा, हमसे बर्दाश्त ना होगा, हमार बहुत मन कहता है खाए जा। अरे तू तो इतना व्याकुल हो गई हो बैगन के पीछे की, जा कही। हाँ, जा, जा। बैठी रह, सबर करे रहा। हे हो। का भा? कहा तही, रच के बजारे चला जाता है। ऊ काहे रे? बैगन खाए के मन करत रहा। अच्छा बैगन, लमका की गोलका? गोलका नाई हो, लमका। बैगन नाई तोके वहाँ लौकी खियाई देबै, ना हाथ जीभ लग पहुँची रहबू। हे खाब, हो खाब, ई खाब आई। चली जा, जा, जौन घर में कोहड़ा ओहड़ा आए ना, उहे बनाई खा। भाग। हे देखा, हम करो बाबा बाजिन, हम ना बैगन खवासी गई, तोहार बहन बैगन खवासी, जाओ अपने बहन के जौन कहे को कहा, समझे कि नहीं? जब देखा तब रोबार रहा थी, लेग न दे कुछ, जब देखा तब बरबराते रही, रोबाते रही। अपने बहन चली जा, चली जा, अगर आई गए ना, मार के दुनिया के माल पटका लाल कई दे। अभी तक भौजी आई नहीं, पता ना बैगनवा आवत है कि ना, बहुत मन कहत है खाए के। का हो भौजी, आवत है बैगनवा? हाँ, आवत है। लमका गोलका दुनू आवत, जा लीन ला। सही से कहत है, हाँ? हाँ, सही से कहत, जा लीन ला। तू तो गुस्साई है भौजी, कोनो बात भई का? काहे ना गुस्साई? तोर भैया गए कहा तो मारे दौड़ते हैं हमका। ई भी हम तोका भेजे रहे भैया, हम होइत ना हमको मार देते। तब बहुत चतुर ये हो। अरे भौजी, काहे हमरे ऊपर गुस्सा दिया है? आखिर बैगनो खाए के तोहरो मना कहत रहनी। हाँ बिट्टी, हमरो तो खाए के मन करता, लेकिन का करी, ये तो गए कहा बिगड़ गए। तब भौजी कैसे होए? लमका बैगन खाए बहुत मन करता है। अरे नंदो, हमरा तो बहुत खाए के मन कर, लेकिन का करी बतावा। कौनो जुगाड़ लगावा भौजी, बर्दाश्त नहीं होता है। चला ठीक है, कौनो जुगाड़ तू सोचा और हमहू सोची। ठीक है। हे भौजी, एक जुगाड़ बड़ा तगड़ा लगा है, कहा तू तो बताई। बताओ, बताओ, का है? अपने सहे जीजा के हर हफ्तो बोलौबे करी थी। हाँ, सही कहा तहु। नंदोई तो हर हफ्तो अपने से बोलौबे करी था। हाँ भौजी, तबे तो कहा तही, जीजा के बोलाई लेवा जाए, उन्हीं से बैगनो मंगा लेवा जाए, भैया जनबो न करिए। हाँ नंदो, यही हफ्तवा नंदोई आऊ ना आई है, आ चला फोन कर बोलाई लीन जाए, आ रात में बैगन खाए होए, आ खूब जम के बोला बतियाए होए, आ सबेरे तब जइही हो। हाँ भौजी, सही कहा दिया। फोन लगाओ जीजा के, जल्दी जल्दी से लगाओ फोन। ठीक बा नंदो रानी, हम फोन लगाए रही, आ तू अपने जीजा से खूब अच्छे से प्यार से बतलाओ, ताकि वो दौड़त के चला आवे ना। हाँ ठीक है, ठीक है, लगाओ जल्दी से। ठीक है। घंटी जात बा। आ तू तो सुता तारा मारी के देसी राजा जी, एगो घरे लगवा दी ना एसी राजा जी, एगो घरे लगवा दी। सढ़ुआइन? एसी। सढ़ुआइन। हेलो। हेलो जीजा, पाए लागी। अरे जिया, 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 सढ़ुआइन, तोहर जवानी 100 साल अमर रही। का जीजा, तुम मजाक करत है? अरे भाग पागली, हम मजाक नाहीं करत ही। अरे हम तो तोका आशीर्वाद देत ही। अच्छा, अच्छा, कहत ही जीजा? हाँ, हाँ, बोला, बोला। ई वाले हफ्तवा अबकी अउबे नाहीं भए तू। अरे हम तो तोहरे और सरहज के फोनवा के इंतजार करत रहे कि अब फोनवा आवे, तब भी हम आई। अच्छा चला ठीक बा, आज तो फोनवा कइ देहे, अब आज आई जे ना, तोका देखे के मन कहत बा और बहुत बतियाए के मन कहत बा। का कहो? बतियाए के मन कहत बा? हाँ, हाँ, हमरा ही ना आए। भौजी के मन कहत बा बतियाए के। अरे मोरे राम हो, सरहज के मन कहत है? हाँ, कहत है जीजा। हाँ, हाँ, कहा? आवत की ना, बैगन लेहे आया। अच्छा, बैगन? अच्छा, एक बात बतावा, कौन लाई हो? लमका की गोलका? लमका। लमका? अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। हम बैगन तुरंते लइके आवत ही। हाँ, ठीक है, आओ जल्दी से ना, रखत ही ना। हाँ, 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 ठीक बा, रखा, रखा, रखा। आवतन हो? आवत हन जीजा। अब बैगनवा लइ गइयो नहीं। सही में? अब भैया पता ना चले के लायक के नहीं है। सही है। अब मजा आए खाए में। यार राजा, जात ही ससुरारी, अब सढ़ुआइन सरहज से मजा लइके आऊ। जितना सुख हमका ससुरारी मिलत है ना, शायद है के पावत होए। मेहरारू पतउबे न करत। जात ही गत्त से निकल ले। आज रात भर रहा। अब पारी पर सढ़ुआइन से मजा ले, सरहज से मजा ले। ओकरे बाद सवेरे उठ के जाओ। चल भाई। ई ससुरवा रोज रोज पहुँचे रहा था, रह जा, आज इनका ससुर के ना घर में हिले ही न देबै। कहाँ पेले चलावत है अंदरवा? कहाँ चलावत है पेले अंदरवा? अरे गुस्सा जिन हो, सार हाथ सारे के नहीं रहा, और हम ये घर एक दामाद है। अरे थोड़ा इज्जत उज्जत करा करा हमार। अरे यहाँ घर एक दामाद है, हमहू जानता है। हफ्तवा भरे में चार दाएं पहुँचा रहा था, दुनिया के मनई हैं, ससुरारी जात हैं, कुछ ना कुछ लइके जात हैं। तू का लइके आवा था, का लइके आवा था? और ई बतावा पहिले, तोका के बोलाए था? अरे तू कुछ लइ आवे वाली बात कैसे कहि दिहा? हम जई बार आई तई बार कुछ न कुछ लइके आई थे, और अब क्यों लइके आई है या? और तू बुलावे वाली बात कहि दिहा, के तोका बुलाए सा? अरे हमका ससुरारी केउ बुलावे, आ चाहे ना बुलावे, हमार सढ़ुआइन और सरहज जिंदाबाद रहीन, जिंदाबाद अहीन और जिंदाबाद रहीन। कबे तै कहा थे हरदा हम कुछ न कुछ लइ आई था, हमका तो मिलबे नहीं करता है। तै अब की दिखाओ कौन है, दिखाओ। हम हर बार कुछ न कुछ जरूर लइ आई था। हाँ, दिखाओ। लेकिन जवन लइ आई था, वो तोहरे काम का ना रहता है। हाँ, दिखाओ, दिखाओ, का हुआ है? हाँ। बैगन, बैगन। लमका की गोलका? लमका बैगन, I love माय बैगन। आ मंगाएस के का? अरे तू तो सरहज के और सढ़ुआइन के बैगन लमका दई नाहीं पउते, आई ही भी दे। अब की बार हमरे लगे फोन लगाए, कहे जीजा बैगन ले आया, हम कहे लमका गोलका, कहीं लमका, हम कहे अब लइके आवत हई, और वही भी लइके आए बाटे तुरंत ही। ताई कहाँ भुरिया बार बार तेरे चला जाते हैं ना, चल सारे, बाहर बैठ, चल, चल। जीजा ही इज्जत करा करा। मारा सारे तार सकलवा दाग जा, चल सारे, चल बैठ, बैठ। सारे हिले जिन, अगर हिलत ना मोंडा नहीं समझा, मार तार कान लाल कर दे जान रहा। खाना पीना सब ही आए, खाए के ओकरे बाद साइकिल लेके गत्ते से ऐसे निकल रहा घरे ना। ई सरवा का हाथ है, हमरे सढ़ुआइन और सरहज बोलाए हैं। और कहत है, जब जब आइत ना, कुछ ना कुछ लइके आइत है, लेकिन हमरे लगे तक पहुँचबे नहीं करत है। लागत बा सारे कौनो के साथे चक्कर चलत है। तबही हर एक हफ्ते पहुँचा रहत है। आज चलते ऐसे पूछ कर रहब, ना बताए सार ना, जबरदस्ती मार मार पूछब। अरे सार, ई सार कहाँ गा, कहाँ गा? जरूर ई सार घरन गवा होए। रह जाएगा ससुर में बताई टकला छियार के। जीजा अबे आए ना आए। भौजी, ए भौजी। का है हो नंदो? यहाँ आओ जल्दी से। का है बताओ? का है? जीजा अबे आए ना, गुस्सा लागत है हमरे। हाँ नंदो, काफी देर हो गई, अबे आए ना आए। जीजा आइए। हाँ, आइए हो। आवा सढ़ुआइन बैगन लेला, आवा सढ़ुआइन बैगन लेला। जा नंदो लैला, जीजा लमका बैगन लेके आए, अब तो बहुत उत्कान रहू। जा, अरे जा तो ये ही भौजी। अरे जीजा पाए लग। अरे जिया, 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 जवानी तोहार अमर। का जीजा हमेशा मजाक करत रहत है? अरे पगली मजाक नाहीं करत है। जान तो भौजी। हाँ, बोला। अब एका बैगन चलते ही भूजब। अच्छा। और एका बनाउब चोखा। अच्छा। और हमहू खाब, जीजो खियउबै। अच्छा। और रात भर बतलाबै। का नंदोई, एक बैगन लेके आया, हमरे बदे ना लेके आया है? अरे नाराज जिन हो, नाराज जिन हो। काहे नाराज होई? आवा ये सरहज बैगन लेला, आवा ये सरहज बैगन लेला। अरे भौजी जाबू, तोहका भी तो बड़ा लेके आई है। जा कहीं हो। चला नंदोई वहाँ बैठे, चला, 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 चला। तब इंतजार कराया, अब हम पहुँचा। और बतावा, और चीज। अरे हम तो भले नहीं, तू सब जनी आपन बतावा। अरे सरवा, ई तो कन्हवा फतवा धइके बैठा है। का रे सरवा, का रे सरवा, तोका रोके रहे, अंदर जिन आए। अंदरवा, अंदरवा का करते हैं, हाँ? अंदरवा का करते हैं? चल सारे बाहर, चल। रुक जा, तोका सभी बतावत है, हाँ? हे भौजी, अब का होए? रुका, रुका, कौनो जुगाड़ बतावत है तोका हम। अब का बताऊ, देखत के जीजा मार खाई गए। बैठे तो बतावत है, बैठे। बतावा। सुना पहले। हाँ। जा बहरे देखा, तोहरे भाई तोहरे जीजा के मार के खेद देहे हन कि बैठाए हन, जा सबके देखा। ठीक है, जाते हैं। हाँ, जा। चल, चल, चल। सारे मजा ही मेरे मन ऊपर हाथ में धइके बैठा, हाँ, हाँ। बैठ। सारे सुन ला, आज के बाद बिना हमसे पूछे ससुरारी आया जिन। अगर सारे गलती से आइ गया ना, तोहका अंदर ना जाए के है। अगर अंदर चला गया ना हमरे बिना परमिशन के ना, मार के तोहार कान फाड़ दे, जान ला। सारे ना एक मारे हाथ दिमाग खराब करके रख दे यार। ससुर नाई की जनाइन घरे बुलाए जाए थे, सढ़ुआइन बुलावत थे, सरहज बुलाए थे, चला आए थे। ज्यादा कहीं चापा मारी नहीं। काऊ कहे रे, काऊ कहे? हम मार दे सारे ना। वो कुछ ना है, कुछ ना है कहे। हाँ, ससुर नहीं है। अरे बाटेन, बाटेन। हे भौजी, हे भौजी, बैठाए हैं जीजा के। बैठाए हैं? हाँ। एक काम कर पहले, हाँ? ले जा, जीजा पानी दे जा। नहीं, हम ना जाब भैया, मैं मारे लगी तो। कुछ ना कर, तू पहले जा, तू पानी दे के पहले बताई। चलो ठीक है, जाती हैं। हाँ, जा। कुछ होए देख लूँ। हम देख ले, जा। ये कहाँ पानी नहीं लेके जाता है? रह जाएगा बताई था आज। कहाँ रे, कहाँ? कहाँ पानी लेके, हाँ? भौजी कहीं पानी दे जाओ जीजा के। ये भाग अंदर, जा। जा, जा, लग जा। ऐसे ससुर बिस्कुट खाई है, रह जाए इनका बताई थे। ले सारे, ले, ले पानी पियो, ले, पियो। का लखत है रे, हाँ? का लखत है? यही लखत है कि बिस्कुटवा कटही कटही लागत है, जैसे दांते लाई काटी रहा है। ससुर दांते लाई ना काटी, और कथे लाई काटी है यहाँ? जौने डब्बा में बिस्कुटवा रखी रही ना, हाँ। ओमे मुसुट्टी हिल के रही है, वही पूरा आधा आधा खा ले है ना, खाए के खा ना रहा है, हमका लावा। ले पानी पी ले, ससुर में। अरे सरवा पनिया कैसे गंधात बे यार। अरे का भरे के पनिया सूंघत है? ये कैसे गंधात बे यार? अरे ससुर, मच्छर मारी वाला ना, हाँ। नलकवा करिया अरिया दवाई छिड़का है ना, हाँ। वही वजह से लागत है। ना पीबे? ना। हाँ, चल ठीक है, रहा दे। जिन खा ससुर, हम जल्दी खाए बिस्कुटवा। का हुआ? जीजी को अपने पनिया तो हूँ। तू बोला जी, कहत रहे भैया हमको बिगड़ देंगे ना, अब तू बिगड़वा लू हमका। बिगड़न, हाँ? हमको भगा दे वहाँ से। और ना, भैया जीजा के रेस के खड़ा है, कहूँ जाते नहीं है, कैसे बोला मतलब अपने से? रुका, हम कौनो जुगाड़ बता दे तुमका ना। अब तू रहा तो जुगाड़ लगावे के, एक दिन लगाए हम देखे हैं, अब हम जुगाड़ लगावत ही। कौन जुगाड़ लगाओ बतावा? हाँ, ऐसे बतावत ही। बतावा। कहा गई भौजी? का कहा तू? जा तू भैया से कहा तू, जीजा के बिना जाते न मुर्गा मछली लेते बाजारे से, तब तो अपने से टाइम मिली न जात बतलाए बोले के। हाँ ठीक बा, अब्बे हम जा तोरे भैया से कही थे बाजार जाए, ठीक बा? ठीक है। सुना हो? कहाँ, कहाँ, कहाँ लबलमाने बहरवा निकल गया हुआ? कहाँ निकल गया हूँ? सुना, कहाँ हंसवा सारे मारबे करब? सुनो, सुनो, पहले हमार बात सुनो। तू तो राजू गुस्सा जात है। का सुनी, का सुनी? अरे जौन हम कही वही सुना। नंदोई आयल कुछ सेवा पानी होए कि ना होए? अरे इतना सेवा पानी करे और कितना करी, हाँ? काउ करा है? हमारे सामने देखे मारा है उनका बेचारू के। दुनिया के घरे दमाद आवत है तो उनका सेवा पानी कील जात है। और तोहरे घरे आन पहुँचते मान उनका बेचारू मारे लगा। ऐसे कतौ होत है? अच्छा ई बताओ, तोर कहे के मतलब का हुआ? हमार कहे के यही मतलब है कि नंदोई आई हन, जा बाजारे मुर्गा लई आवा और हम बनाई, तू सार बनोई मिलके खा। मुर्गा ना आए बा, इनका खातिर कुल लेता हो। कहा तो तू ही नलाओ मारा है सियार, वही लेता है। अरे चुप रहता, इनके सामने ऐसे बात बोला चाही। आ कहा तो जा बाजार मुर्गा ले आओ, कहा था मुर्गा ना, मुर्गी ना, सियार ले आओ, खियाओ। बेचारू का कही अपने मन में का सोची। आ एक बात और सुना, रान पड़ोसी सुनही तो का कही कि इनके घरे मेहमान आए रहन है, कुछ खियान पियान ना, सेवा सत्कार ना के, हमार तोहार कितनी बेइज्जती है बतावा। हाँ सही कहा थे, जाते ही मुर्गा लेके आवत है ना। हाँ जा मुर्गा जल्दी लेके आओ। तू अंदर जाए जिन ना, ना हकना लाइक मारब। और तू ज्यादा उड़े कोशिश जिन करू ना, अगर ये अंदर गवा, लाठी लाई बात करबई। हाँ जा तू, ए अंदर न जाई, जा मुर्गा लेके आओ पहले। हाँ, जा। हाँ, जा। जा, यहीं बैठे रही। अरे, इनके बैठे हुए नंदोई, हाँ? अबे गाँव देश वाले देख लेही, चल अंदर, ओए, वो तो गए ना भाई, अच्छा, गए। गए, गए ना। हाँ, चल। चल नंदोई, बैठे, बैठे, बैठे। अब जीजा भले है? एकदम भले। यही जान लो ना, हाँ। तू सबे उनका बाजार में भेज के ना, बहुत बढ़िया काम करे यार, क्या बहुत बढ़िया। नंदोई, एक बात बताओ। हाँ, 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 हाँ। कतौ लाग तो ना ज्यादा? अरे नहीं, नहीं, लाग जरूर रहा। अच्छा। लेकिन जो तू सबे अपने हाथ वो छू देत गया ना, ये जान लग पूरा पिरवा हमार खींच ले दिया। अच्छा, ये एक बात बतावा। हाँ? ससुररी नीक लागत ना? अरे ये पगला ये हो का? जितना सुख हमका हमरे ससुरारी मिलत है, उतना शायद है केहू के मिलत होई। अच्छा, वो कैसे? अरे हम अपने ससुरारी आए थे ना, तो ये जान ले एकदम स्वर्ग में रहित, स्वर्ग में। वो कैसे? अरे पगलो, हमार सरहज अगर रसगुल्ला ही, तो सड़ुआइन छेना ही। अरे तो बचाई ज्यादा खाए के बाद ना पेटवा उझारा था। आज तहार ना करेरा झरे। करे सारे, तोका मना करे रहे, आया जिन ना, आया जिन। सारे यहाँ का करिया है रे? हाँ, का करिया है? हाल चाल ले यार। हाँ? हाल चाल ले आई हूँ। हाँ? हाल चाल ले है। भाग सारे। और ताई, हाँ? तू हमका भेज के बाजारे कहू जा मुर्गा लेता आवा। हियाँ तू रसगुल्ला और छेना खियावत हऊ। हाँ? गुलाब जामुन और छेना खियावत हऊ, हाँ? छेना खियावत हऊ। और तारे कबूतरी। ए भैया, देख ले, हमका जिन बोला कुछ, ठीक है? हमार बियाह कराए थे ना, हम तोरे घरे होबे ना, हम तो ना तोरे घर के बोलबे करब। अरे बाप रे, तो हमार नकिया कटवाए दे।